आओ, आओ हो चिरकाहेबा, बैठो, आओ, का हाल चाल है? अरे काका, काव हम हाल चाल बताई, यह जौन तोहरे गोरवा हैं तोहार पूत, ये काल गए हैं हम घामे, हम अपने मेहरारू का लइका घमौनी करावत रहन बाहरे। ये गए हमरे मेहरारू का कान भर दीन। काल हमार मेहरारू झटक के झटक दुई लात मार के कहिस भुईं सुतौ। बताओ, इनका सार का घर बिलाए तो ये सबका बिलवइया है। इनका मेहरारू इन्हें नाई छुए देत ही, बउरही धतुरही पाई गए तो जेकर तनी मनी होशियार ही तेहू कया बार बार कर लपटियान है। अरे दोसवा, धीरे बोल, धीरे बोल, हमार मेहररुआ सुतत ही, अब जाग जाई तो फिर हम उनके सेवा में लागक परी। कहो तो दोसऊ तोहरे गोड़े गिर परी, धीरे बोलो। अब हमार मेहररुआ अगर उठ के सुतत ही बाय तो अब हमार नरक होई, चाह दियो, पानी दियो, हई करो, हऊ करो। तो तू काहे गयो सार काल हमरे मेहरारू से अपने दिल का बात बतावे लागो? तू नेवासा के चक्कर मा, धन के लालच मा बियाह करो, मेहरारू बउरही पाई गयो तो हमरो घर खाई लेबो। धीरे बोलो बाबू, हे चिरकाहे, धीरे बोलो बाबू, नाई जागी जाई अगर पतोहिया तो बजियो का सही मढ़ी होई जाई हमरे लड़िकवा का। जुरतिन ओकरे सेवा मा एका लागक परी। तो आखिर काका, एन्ने सार का समझाई दो, इतना दिमाग इनके होए के चाही कि जेकर मर्द मेहरारून जेकरे नीक के निभात तेकरे मा ना रोड़ा डारे सार। जब हमार मेहरारू हमें मारिस दुई लात तो हम भुईं जब सूते चलन तो कहत ही, "हे, अच्छा भाग जाओ, भाग जाओ।" हम सपना देखत रहन, सोचन हमरे बगलिया गुंडा सूती गए। तब हम तो कहन कि चलो दादा, कम से कम एकर सपना रहा, कहूँ ऐसे सही न मारे लागा करी सार, ऐसे परका हो हमरे मेहरारू से। अपने मेहरारू का बात अगर बताए शुरू कीस तो बिगड़त देर नाई लागी काका हमरे मेहरारू का। तू निश्चिंत रहो, तू निश्चिंत रहो चिरकाहे बाबू, ऐसन कुछु नाई होए पाई। अरे काव नाई होए पाई काका, तू अपने गोरुआ के समझाओ पहले। बधिका आ हमरे मेहरारू से, कहिस कि अब कहियो दाव देख के भौजाई तोरे लगे आइब तो अपने मेहरारू पूरी बात बताइब। सार अपने मेहरारू का बात काव जाके हमरे मेहरारू से बताओ तो पहले एका समझाई दो। हम तो नरदाहे भैया से एकरे दुख मा दुखी रहन, रोज कही उनसे कि कौनो रास्ता निकारो हमरे गोरुआ हो, दोसो के दिन बउरे ई सार ऐसन निकल गए तो बदल ले बाऊ और काव कही। अच्छा, हम बदल ली, ओकरे बाद तोहरे मेहरारू का सेवा करी और खेत बारी कुल तोहरे नाव रहे, नहीं? अरे बदल लिया त कैसे जाबो, ई कुल कौनो हलुआ हुए, ऐसे होई जाए तब तो एक दूसरे के मेहरारू सब है बदल लिए। हमरे एक जने दोस्त रहे, हम उनके मेहरारू का चाहे लाग रहन जब जवान रहन, और वो हमरे मेहरारू के चाहे लाग रहे, लेकिन तो कब्बो चाह कभी नाई बदल पावा गा समाज के नाते। जाओ ये तू काका, तू तो हमरे लोग से ज्यादा रसिक रहे हो। अरे हे रे हे बचावा, अरे धीरे बोलऊ, अरे धीरे बोलऊ, नाई उठी परी। उठतई नरक होई रे बाबू चिरकहवा, और कहो हाल चाल, कौने कामे आहे बचावा? आ काव काकी, तोरे घरा बर मने यही कत्ती पैदा भय रहे हो कि मुंह बंद कराओ दूसरे का? ये का होई का कुछ नाई समझत हई। काहे यह मेरा का बोलत बा? का भरिया गोरुआ हवा, कुछ लड़िया झगड़े है अपने दोसवा से ताए? नाही अम्मा, हम कुछ नहीं लड़े झगड़े हई। कल यहाँ हम जात रहन वैसे कामे, तो देखे नी कि चिरकाहे दोसऊ अपने मेहरारू का निकाल के बाहरे घमौनी करावत रहे। तो ऐसे लाम नियर मा हम कहन, "अब लाओ हाल चाल तनी भर लैली, बहुत दिन बाद देखेन।" तो हम कहन कि "भौजी नमस्ते", कहीं "जियो सुखी रहो भैया, और कहो।" तो हम ऐसे मेहरारू का हाल चाल अपने बतावे लागेन, तो अब ये कहत बाटे कि तू हमार मेहरारू बिगाड़े गए रहो। बताओ रे अम्मा, ये दोस्त हुए इनके मेहरारू से हम दुई टोक बतुआई के अपने मेहरारू का हाल चाल बताए दिहन, तो हम इनके मेहरारू बिगाड़े लागेन। करिया बाबू चिरकहवा वरहना लइका आहे। गोरुआवा तोका बहुत चाहत रिया बाबू। अरे काकी, वह चाहत हन तो का वन्ना हम जहर देत रहन? हमहू वन्ना बहुत चाहत रहन, उनके दुख मा हम दुखी होई के रोवत रहन। भैया देखो, दोस दोस हो, दोस दोस मा कब्बो बनत है, कब्बो बिगड़त है। अब रही बात तोहरे मेहरारू से बातचीत करे का, तो हम गोरुआहे के रोक देबे एका करती। हाँ काका, वन्ने ये समझाई दियो कि केहू का मेहरारू अगर मिलत ही कहूँ, तो तेकरे मर्दे और मेहरारू के बीचे मा ये खलन ना डारे। हम तो वैसे पाए रहन बिगड़ल, सुधारत सुधारत लाइन पर ला आई। मने, हमरे जौन बड़के भैया हैं नरदा है, वो तो औरो हर हट पा हैं। जैसे मरकहिए गइए होती, वैसे मेहरारू पा हैं। उनके वालिक सिखाई दिए, तब तो उनके गजब नरक होई जाए, न कटोरा ले लेके परी। जाओ यार, ऐसन गन्नावा बताओ, हम अपन दिल के बात बतावे लाग रहन भौजाई जानी के कि दोसक मेहरारू हुए। अब कब्बो अगर मिलिहे तार मेहरारू, तो अगर हम अपने मेहरारू के बात, का बताई तू, हमें तो हमरे मेहरारू के बात कह के जीव नहीं हल्लुक करे देबो मर्दवा। हाँ, तो काहे अड़बड़ाई गयो? ई कहो कि कब्बो तार मेहरारू मिली तो हम तोरे मेहरारू से अपने मेहरारू के बात नहीं बताइब, कहते हो नहीं, काहे नहीं कहा? तो ई बतिया कहबो तब हम डुअल अब दोस्त। अच्छा चलो बाबू, ठीक है, नहीं बताइब कुछ। अब मरब ऐसे सोची सोची अपने पेटवे के अंदर रखे रहब। चार मेहरारून से कह दी तो जरा हल्लुक हो जाता है। वो ऐसने मेहरारून से कही तो जौन हमरे दोसन का मेहरारू रहे। गाँव गड़ी में तो केहू से कुछ कहित नहीं है हम। तो यार, ये खाली नरदा है और हम ही तो तार दोस होई। चला जाओ छगड़ियावा के मेहरारू से कान भरो। अरे मर्दे छगड़िया है, हमार सग्गा पटीदार हुआ, हमरे चाची का बेटवा हुआ, उनके मेहरारू कान भरब तो ये होई कि अपना बउरही धतुरही पाई गए नेवासा के चक्कर मा तो हमरो घर बर्बाद करत हाँ। हाँ, तो अभी जान लियो, वैसे जाने रहो कि हमरो घर ना तू बर्बाद करो। अरे बाबू, धीरे बोलो, जागी जाई तो हमरे लड़कन के नरक होई जाई बाबू, मानी जाओ तू, केहू केहू घर नाय बर्बाद करत है। बाप महतारी का अपने कसम खाइत है दोस्तवा, अपने दिल का बात अपने दिल में राखब, लेकिन अब तोरे मेहरारू से काम नहीं। का करी, मरी जाई तो दोस्तवा करत करत काम। तनिक भर बतुआ के जियरा हल्लुक कइ लेत रहन। अरे हमार दोस्तवा रोओ ना, रोओ ना, हमार दोस्तवा जैसन परे झेलो दोस्तवा। झेलत हइया हाँ बाबू, का करी? हाय रे दादा, जैसा लागत है जाग ग पतोहिया। हाय रे बपई, जागी गए रे दादा। चलू रे हिया बाबू, हे गोरुआ हवा, चलू रे, चलू पानी वानी दे उठा ली। हमरे हथवा से तो पीबा नाई करत, कहलिए नहीं खाते पियब। अरे हमार माँ, सुन सुन, ते दौड़ जा, ते दौड़ जा, नाहीं तो कुछ पटका वटका लगिहे, टूट टाट जाई, ते जा खड़ी रहो, कह दे आवत हाँ। नरक होइगा है। देखो भैया, ऐसे नरक रहत है, मेहरारू हमार रखावत ही कि कोनो सामान न तूर फूंक दे, और बेटवा सेवा मा लाग जाल करत है। अच्छा ठीक है काका, हम चलित है। भूल चूक जौन होई क्षमा कियो काका, लेकिन का करी, मजबूर रहन, अपने दोस्तवा का दुखा देख के हम रह ना पाइत है, कुछ ना कुछ हम रास्ता निकारब काका। अच्छा दोस्तवा ठीक, हम जात ही ना, जाई वरना पनिया वनिया दे दी। जाओ हमार दोस्तऊ। का करे तू फालतू मा केहू के मेहरारू से अपने मेहरारू के बात बताई के केहू के मेहरारू बर्बाद करे लागत हो? वैसे वनहरिया कैसो कैसो अपन सुधारे हैं। अरे बप्पा, हम नाई जानत रहन कि एकर गलत अर्थ निकरी। अब नाई कहब और का हो।